जाए क ह तो जाए क ह तोहे बस। हम ना जाब। कैसे ना जाबा? वैसे ही ना जाब। देखी ले कैसे ना जाता तू ने। ना जाब, का करबू? अरे का भाई यार, तोहार सबके तो रोज खिंचाहन, हम उबियाई के ही पड़ोसी होई। हे भैया, सुना पहले हमार बतिया। आज 4 महीना के दिन ओराए जात बा। ई नदीगाड़ा घरे बैठा बा, जाना, अच्छा खासा दिल्ली पैसा कमात रहा। चला काहे जाता राजू? अरे नाही भैया, हम दिल्ली ना जाब कमाई, हम अंतई चला जाब। यह समय भैया दिल्ली के माहौल बहुत खराब बा, जाना। अच्छा। ए भैया, ई जिन कहा एन्ने कतो जाए बदे, खाली भर थरिया नटैल खाए के नदीगाड़ा ने कुकुरन के नहीं लकलकाई गली गली। हाँ, बस यही बिना ना जात है। ए राजू, ई कवन बात भाई? अरे भैया, दिल्ली में नाहीं देखत है न्यूज समाचार में, जितना गली गली कुकुर दौड़त है न, कुल पकड़ पकड़ ले जाए नसबंदी करत है। हाँ, ई हमें कबो आदमी समझे से, ई जानवर ही समझे से। ए बाबू, ई लाते के देवता है का, ले मारत मारत स्टेशन तक छोड़ के आओ। अरे यार भैया, तू पड़ोसी है, दुश्मन है यार। अरे कमाई धमाई के नाते ना खड़ा। ले, ले। दुश्मन ना, नदीगाड़ू, तोहारी बहानाबाजी बा। चला, कैसे तू न चलबा? हम ना जाब। नहीं, आज चले। हम ना जाब। कैसे? हम मैं अकेले तो रहूं तो। चला।